आज करवा चौथ हटे, यही के मारा हम कहे चला बताए आई भौजी के, नाहीं तो सतर्क रहू। तो आप भूखी पियासी या सब बेकार होइ जाई। करवा चौथ हो जाए लुआठे से, अब जाते इनकर हम करवा चौथ बन। तोहरे बड़ा अरे गाड़ू कल दो तो का एक बार में। आई जाओ बिना भतारे के रहू। हाँ, रह ले भाई। उठबा कि नहीं? का भा? का भा पूछता हवे? बाजार जाए का सामान लावे का है। कैसा सामान? करवा चौथ आइ गा है, जानता है कि नहीं तू? अच्छा। भूख पिया का? नहीं, पियासी है। जा चुपचाप सामान लेके आओ, यहाँ वाला ना जी, समझा नहीं? अरे लेत आओ, कहीं मार चटा दिया। हाँ, जा जल्दी से। ठीक है, जा तो लेत आओ। का का ले आवे का? तोका पता नहीं का का लावे का है? चला ठीक है, जा ले आओ। हाँ, जा जल्दी से। ठीक। दिन भर काम खेला, सोवत रही। जाना भैया बनारसी। हाँ। गंगवा यार रोज एकी ओकी, एकी ओकी करत रहा, तो आज एका ना हो, चला घरे आग लगा के बल्ब कुटवाएंगे। चला। ना? हाँ, हाँ, ना, नहीं, सही है। आग लगा के बताइए। का हो भौजी? भौजी? कहाँ गई ना, देखात नहीं आयो। अरे, नहीं आवा। कतो भौजी? भौजी? अरे, नहीं आवा। बैठा, बैठा कुर्सी पे। बैठा, बैठा, बतावत है, बैठा। अरे, ए पा बैठा, ए पा बैठा जाए से। बैठा, बैठा। ऐसे बैठा। हाँ, तई, कहाँ गए भैया? गए बाजार। देखो तो, बाजार के बहाना कइ के चक्कर चलत है केहू से। अरे, चक्कर चलत है, चक्कर। अरे, जब से बियाह भवा दोनों जने का, उनका कुछ खोजबीन का करत हूँ? काहे का जगह खोल के बतावत जा। अरे दूसरे से चक्कर चलत है, टाँका भिड़ा है, टाँका। टाँका भिड़ा है। ई बात ये है। हाँ, आज करवा चौथ हटे, यही के मारा हम कहे चला बताए आई भौजी के, नाहीं तो सतर्क रहू। तो आप भूखी पियासी या सब बेकार होइ जाई। अरे ध्यान दू। हाँ। आवे दा जमकर घरे में बंद कर कूटब आवे। अरे हम तो बता देते हैं, हमारा तो फर्ज आता है, और का? बाकी अब अच्छा भवा बताए दिया तू सब हमका। हाँ, बाकी अब तो हाँ दोनों प्राणी के मैटर आटे के बीच में बोले भाई। और इहो जिन बताओ कि फलाने हाँ, ना रहे, फलाने ना रहे। अब जौन अखिया देखे तो हम बता देते हैं। अपन समझ के, बाकी तोहार मर्जी है भैया, जौन हाँ। समझा करू, और तब का? ठीक है, डेरा जी। अरे हम कहे सबेरे भूखी पियासी हैं भौजी, अब उनके खातिर भूखी पियासी हैं। हाँ। और सब बाहरे जाके चोंच लड़ावत, बाहरे चोंच लड़ावत हैं दूसरे के साथे। हाँ। आवे दे तो बताई उनका। ए, देखे, देख लू भाई, हमार सबका नाम ना आवे। हाँ, नाम ना आवे। डेरा जिन तू सब। हाँ, अपने तक रखू। ठीक। हाँ, चलता है, हाँ। ए, ठीक है। खोजबीन करू और ऐसा करू कि तुहरे ऊपर शक न करें, ठीक है? हाँ, कि एका क्यों बताया है? चल, कहीं ठीक है। हाँ, चल आओ जी भैया, आओ। आज तो वहाँ व्रत है इनका, आज नहीं, कल इनका कूटब, कल इनका बतावत अच्छे तरीके से। बड़ी देर होइ गई, लगती हुई भूखी पियासी, आज चार बात सुनाई है। ए बच्चा के अम्मा, अरे रे, बच्चा के अम्मा, का करत यहाँ? का बा? ले आ, समनवा लिया आए। ले आए दिया? हाँ। अच्छा। बैठा। तू पानी उनी पिए कि नहीं? पानी वही कहाँ पीबे? अच्छा, अच्छा, हमका का पता है कई रीति रिवाज। कहाँ थे? कहीं हियाँ आओ। का बा? तै के जाते हैं, तै कहूँ एक जने बुलाए यहाँ, तै मिले आई। और पर रहू आराम से। हाँ, ठीक है, जा। तो पनिया उनिया कब पिए जाते? राती की जा। रात अपन काम पे जाओ, तब बात करें हमसे, जा। चल, ठीक है, ठीक है। जाते हैं, हाँ? ठीक है, जा। चली, झाड़ू लगाई ली। अरे, ई का रखा है? अब हम समझे करवा चौथ के सामान है। हम जानते ही वही खातिर लेके आए हुए हैं। आवे तुमका बताई। हेलो, वो कहाँ पे है? तो सामानवा सब लिया आए हो? हाँ। तो कै बजे मिलबे? अच्छा, चल ठीक है, सब सोइ जइहीं, तो लगभग 11-12 बजे तो फोन लगाए हमरे लगे। अभी छते पे आउब, ठीक? चल ठीक है, उ छते पे मिले तो वहीं बढ़िया से एकदम पूजा पाठ होई ढंग से, भूखे जाइए। हाँ, चल देखे रहे केहू आवे ना पावे, हाँ, नहीं तो बवाल हो जाए। ठीक है, हाँ, तही केहू और नहीं चक्कर चलता है तो है। हाँ, ना तो हमका चूतिया बनावा बुलाए के। का भौजी? का भवा? बहुत टेंशन में है। कुछ नहीं। कुछ तो बात भाई। देखा, हम सामान मंगाए रहे एक ही, तुम दू ठी लेके आई हैं। देखा हो भाई, करा बात आ गई ना। वाह, वही पिछवाड़ा पता नहीं कैसे बतलात है मेरा। हाँ, अब वही देख के आवत है, हम सब ऐसे चला आवत रहे, ऐसे निगाह है पड़ गए। पता नहीं कैसे बतलात है। तत्काल। और हम तो सोचे तू ही तो बतलात है, ये देखा तो तू बतलाती नहीं। भतार गाड़ी का आज पता लगा लियो भौजी तू। जानता भैया, करवा चौथ हो जा लुआठे से, अब जाते इनकर हम करवा चौथ बनावे। कैसे तोका मया थी? बच्चा कम्मा, बच्चा कम्मा कट रहा है। अपने अखिए जा देख ले, जा देख ले अपने अखिए। आओ चली भैया, हम तो अपने घर। हाँ, तो ई कहत रहे, अबे पानी में पिए होबे तो एकदम हमरे बिना तो बेचैन रहत हैं। हाँ, ठीक, चल, ठीक है यार, ठीक है, भले है। के है? वो दोस्त है ना यार। दोस्त हैं? दोस्त है। दोस्त हैं? अच्छा, और कैसी बतलावे कर हम? कहाँ हम कैसी बतला जाई थे? तू हमरे सौतीन से बतियात हा? कौन सौतीन तुको? नहीं, करवा चौथ के सामान तू लिया छाने पर रखे रहा। तोहरे, तोहरे बड़ा यार। यदि गाड़ू कल कहूँ तो का एक बार भाई। अरे यार, घर में आओ दोबारा। ये जो पेला करे रे, मार लागत बा। लागत होई कि ना लागत, तू करे से पहले ना सोचा एक बार हमारे बारे में। अरे हम नहीं बतलाता ही भैया तू। बतिया यहाँ कैसी, गड़िया तोड़ जाऊ हमार एकदम मार मार। गड़ी ना तोहका तोड़ी रहू, मैं खड्डी तोहार तोड़ के धई देबै। तो बताओ, विश्वास नहीं? चला तू घरे पहले। हाँ, विश्वास नहीं करती है मेहरारू। चला, चला, चला। अंकल पीले रहा हरदम जब देखा चला। तोहरे बड़े ला रहे का? हमरे बड़े? हम आन्हर रही जौन तुमका दे, हम चूती दिखाई तो का हम? अरे मोर बाबा, हम कहे दू ठी लागत सही से बताई दे। नहीं, मैं तो कहीं तोड़ के बैठाई दे, बताऊ तही। अब तोका शंका ही पेरे, हम कहूँ जाब। मारी जावा। मारी जाओ तोका आज हम। मारी जावा, रहू अकेला ही। रहब तो हइये। करे से पहले सोचा एक बार। हम कहा था ही, झूठ नहीं बोलता ही। अब भाई डाल दे मुंह पर। अरे यार, ना करा तबो कुछ। कैसी बतियात रहे? कौने हरजाई से बतियात रहे? बताओ पहले, कैसी बतियात रहे तू? तो का ना ऐसे लगे कि मारी डाला, बताओ रही। तो मारी डाला बिना भतारे के रहू। हाँ, रह ले भाई। जब देखा चाहू चबात रहा दी। कहूँ नहीं जाई तबो। अबे हमको भाई कहा था। चला कहूँ जा भी, घर में बैठा रहा भी तोहरी में। तू देखत रहा हरदम। हाँ, ये बैठे रहना तो का मार के लुलुरी बना दे, बताए तुम्हें। अरे अब जिन मारा, खत्म हो गया, अब चला। कहाँ उठत बैठा ही पहले? कहाँ जाता है? हाँ, यहीं रहा तू। नहीं, अब की मारा ना, चला जाबा ऊपर ही, बताओ देता ही। अरे, ये माई खातिर, पता है केकरे खातिर। चल, आप कहूँ जाब। लखे जन तोहरे पर हमार हड्डी सुलगत गया, अखियों के फोड़ दे तोहार, बता देते। तेरे भी कहिया टूट गए, बतावत गए हैं। अबे बोलता है तू, बैठा रहा, उठा जे नहीं है, जब तक हम ना बोली। चला ठीक है। का यार, ई कैसे जान गए? पता नहीं कैसे जान गए यार कि उसी बतलात रहे। ये हमका ला सारे कौनो खोचेन यार, हमरे मेहररुआ कहाँ है? तब भाई जान पाए। नहीं, इतना दिन बताओ, इतना दिन पटी पटाई रही हमारे ऊपर। आज तक जान नहीं पाए यार। आज करवा चौथ, हमका ला तू चलनी उलनी है, देख दे भाई लिया आवत। का हम और कहूँ लुकवा दे तो ठीक रहा यार। दिमाग नहीं काम करे, हम जल्दी जल्दी में लेके चला है यार, देख गए। तेरे भाग जम के। चला, ई काम ना करब भाई, नहीं तो मारी दे एक आदमी सोवत रहब तो। चला ठीक।